गरमिया, छोड़ाई देता पानी, हाय रे गरमिया। ऐसे बिजुली रहे, बस मोबाइल फोन चलावत रही, नाश्ता आवत रहे, बस घरे में पड़ा रही। के जाए घूमे टहरे अराते बराते, शाम के जाए बराते, दुइ ठी मारे पौआ, हाँ, देसी, राजा का मजा है। तेरी की, जैसे दुपहरिया हो वैसे लाइटे कट जात। बिजली सरकार की वो चरित्रहीन बेटी है जो कभी भी आती है, कभी भी चली जाती है बिना बताए हुए। बहुत गुस्सा लगता है। बतावा, दुपहरिया में जैसे मनई आराम करे के कूलर पंखा चलावे, मर मर के तब इतना दुपहरिया में पानी भरे है कूलर में, लइके पड़ोसी में खिया से फ्रिज में से बर्फ लइ आवा है, हाँ, गोड़ हाथ बिनती जोड़ के, बतावा ला, कट गई। कौनो कामे नहीं आए। अरे बर्फ डारे रहे, ठंडा ठंडा ऐसे कहते कूल कूल ऐसे हवा चलत, बढ़िया नींद आवत, तहीं सोई लेत। हाँ, परसों बराते गए रहे, हुआँ ऐसे नाचा रहे, ऐसे नाचा रहे ना, नींद नहीं आए, शरीर दर्द करत रही। हाँ, का बताई, कट गए ससुरे। भैया बहनी लोग, शहर में अगर पानी बरसे, कहीं वाह, वेरी नाइस, जात हा, अरे तनी बेसन ले आया, हाँ, बेसन लेते आना, तेल लेते आना, प्याज लेते आना, पकौड़ी बनेगी, बालकनी में बैठ के एंजॉय करेंगे। और हमरे गाँव में भैया, चिड़ियो मूत दिए, मोबाइल चार्ज कर ले रे, नहीं लाइट कट जाई, एक हफ्ता बाद आई ना। आज भैया, आज भैया, बिना बिजली से चले वाला पंखा, आजा, आजा, आपके गली में, आपके मोहल्ले में आ गया है बिना बिजली से चलने वाला पंखा। आइए, आइए, सस्ते दामों में ले जाइए। हैं? का सुनते? बिना बिजली से चले वाला पंखा? तो पहली बार सुनत है यार। चल के देखे के पड़ी। ए मने, ए, कहाँ गया हो? आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके घर पे के सामने, आपके खंडहर के सामने, घोड़ा गाड़ी के सामने आ गया है, आ गया है। आइए भैया, मजा लीजिए, बिना बिजली से चलने वाला पंखा। आइए, आइए, कंपनी का प्रचार है, कंपनी का प्रचार है। ए मनई, ए, का बेचत हो? बड़हर बेचत ही, केतना देई? अरे यार, तू तो चिल्लात हा बिना बिजली से चलाई वाला पंखा, हाँ? तो बड़हर कहाँ देखात बा तोहका? आजकल बड़हर मिला कहाँ तोहका? जब तोहरे आँखी देखात बा, काने सुनात बा, पूरा गाँव शोर होइ गया, हाँ? वह हाल बा, पूरा गाँव जर गया, फुहर के अगिए नहीं मिली, हाँ? कस बचवा, काने में तेल है, रुई डाल के सोआ रहा है, का के खूंटा डाल के? हमका तो लगत कौनो भट्ठी मोलियान रहन, हा, हा, हा। हे, देखात तो ऐसे हैं, जैसे भूजी आलू, निकोला नहीं आए बस। देखा, हम अबे नहाए धोए नहीं, बाकी ये सुंदर बहुत, समझा? आ करिया कलूटर कहे जिन, नहीं ठीक होई ना, जौन काम करे आए तो काम करा। हम काम तो करे आए है, और का? आ जा भैया, आ जा भैया, बिना बिजली से चले वाला पंखा, आ जा। ए, हम तोसे कुछ पूछत ही, तो तू कुछ बतावत का नहीं है? तो का पूछत है भैया? ये क्या सच में बिना बिजली से चले वाला पंखा बेचत है? ले, अब तोहका भैया कौन भाषा में बताई, हाँ? चाइनीज भाषा में अबे तक हम प्रचार करत ही का? अरे कंपनी का प्रचार है, डेमो दिखावे बरे आई है बस। मात्र 1100 रुपया में बिना बिजली से चलने वाला पंखा। बिना बिजली से पंखा चले वाला? हम मान नहीं सकित। अच्छा, अच्छा, वो सोलर प्लेट से चलत होई ना? नहीं। अच्छा, बैटरी से चलत होई? नहीं, नहीं। अरे, वो एक गैस आए, वो गैस से चलत होई? नहीं। अब का तोहरे कपारे से चलत होई? आइए भैया, आइए, कंपनी का प्रचार है, बिना बिजली से चलने वाला पंखा, ना पेट्रोल में, ना डीजल, ना बैटरी, ना सोलर प्लेट, ना आग, ना पानी, ना डीजल, ना पेट्रोल से। ऐसन कौन पंखा आइ गवा यार, जौन बिना बिजली से चलत है? चलत है भैया। ऐसा है, हमका एक ठो दे दे। बिल्कुल ले भैया, कंपनी का प्रचार है, लेओ और का, लेओ, ढोंक के चलाओ, हवा लेओ, हर हराउआ एकदम। ऐसा है, पहले चला के दिखावा, उसके बाद लेबै। ना, ना भैया ना, कइयो जगह हमका मूर्ख बनाए दे हैं लोगन। पहले खरीद लेओ, फिर चलाओ, हर हराउआ चलाओ, हर हराउआ हवा लेओ। हाँ, गर्मी में ऐसे शिमला का मजा लेओ, नैनीताल का मजा लेओ। हाँ, वाह, वही तो बहुत बढ़िया बात है। अच्छा, एक बात बताओ भैया, बचवा, मुन्ना, करेजा, तै हमका पकावे बरे आया है कि पंखा खरीदे आया हमसे, हाँ? सर, हम तो पंखवा खरीदे आए हैं, लेकिन का है ना कि हमार कुछ इंक्वायरी, जानकारी लेके कुछ ज्यादा उत्साह रहत है। कौनो चीज हम खरीदी ना, बराबर ठोक बजाए खरीदी थी, समझा कि नहीं? भैया, तो ये जमाने में कैसे पैदा होइ गए आजकल के जमाने में? तोका तो पहले जमाने में पैदा होइ के रहन। हमार पहले दूसरा जन्म है। हाँ, पूरी खोपड़िया पहले वाला सॉफ्टवेयर वाला चेंज ही नहीं भवा बा। अरे दादा, तोहरे जैसे 10 टका दुइये ठे मिल जाए ना, तो हमार बेड़ा गर्क हो जाए। तो हमहिन से मिल जाए सुबेरे सुबेरे, तो हर दिन भर बेड़ा गर्क हो जाए। हाँ। अरे नहीं चाचा, नहीं चाचा, अरे ऐसे नहीं, कौनो बात नहीं, पर गुस्सा जिन, बिना बिजली से चले वाला पंखा है। हाँ, सोलर पैनल से ना चली, आगे से ना चली, पानी से ना चली, ना पत्थरे से चली, ना गैस से चली, ना पेट्रोल से चली। हाँ, हाँ भैया, हाँ, तब दई दे हमका, हमका तब पसंद आई है। सोच समझ लेओ। हाँ, हाँ। लेकिन कुछ कम करा, 800-800 रुपया लगावा। अच्छा बचवा, आगे से हटा, हमका जाए द्या, समझा? तू ना खरीद पउबा, हटा, हटा। खाली तोहरे जैसा लोग लड़िकन ना, हाँ, खाली पकावे चला आवत हैं बस। हाँ, हर फेरी वालन के ऐसे गाँव में रोक के पकावत हैं। अब तोहरे जैसा दुइ जने और मिला रहन, बहुत पकाएन, हटा, हटा। देखा, तोहका लेके बा त 1000 रुपया लागी। हाँ, सीधी सी बात, सीधी बात, नो बकवास। हाँ, 1000 रुपया देव, आ पंखा लेव, चलाए के देखो आपन, चाहे जौन करो, जितना मर्जी उतना हौंक के चलाओ। हाँ, हरहरौआ हवा लेव, बस बात खतम। हाँ, अब अइन करो मुद्दे की बात। अच्छा चाचा, एक शंका और बा। अरे यार बचवा, तोहका अगर शंका होए तो चला जा, हम अब यहीं छाहत ही बैठा ही, पानी पियत ही। हाँ, चला जा लैटरिन में, लैटरिन में तो गर्मी बहुत पड़त है यार आजकल। चला जा बगिया में, खुले में बैठ के एकदम शंका का समाधान करके, शंका मिटा के आवा। हाथ उथ धो साबुने से, हम यहाँ बैठा ही अब यहाँ छाहत ही। हाँ, तब हम तोहका दे के जाब बिना बिजली से चले वाला पंखा। और ई कहे के मतलब है, शंका है, का सही है ऐसा कौनो वैज्ञानिक बनाए दिए बा, बिना बिजली, बिना सोलर, बिना आग, बिना पैनल, बिना पाथर, बिना आगी पानी, हाँ, के चलत होई? देख भैया, एक बार फिर बताई देत ही तोहका, बिना आगी, बिना पाथर, बिना पानी, बिना डीजल पेट्रोल, बिना सोलर पैनल, बिना बैटरी के पंखा चले वाला बेचत ही, हाँ? 1000 रुपया देव और खरीदो, फिर उसके बाद लइ जा, हरहरौआ हौंक के हवा चलाओ, हाँ, जितना ही हौंको उतना ही चले पंखा, मस्त एकदम। हाँ, बताई देत ही। अरे हटा साइकिल आगे से, साइकिल लेते हटो, जाए हमका। तू लोग जैसा ना बस चुतिया बनावत है बस, बाकी और लेते हो तो नहीं। हटो यहाँ से यार, पकाई डाला था, हटा हटा, बेचैन करे है बाप हमका। कंपनी के प्रचार करे आए रहे बस, और कुछ नहीं। हटो हटो हटो। अरे अरे काका, इतना भड़कत काहे आया यार? देव यार, देव हमका। एक बार 1000 रुपया लेके आओ। रुका रहा ही, हम जाते 1000 रुपया लेके आओ। जाया जिन कहूँ, हाँ, बताई देते, जाया जिन। नहीं यार, ना जाबे, लेके आवा तो पैसा। बड़का हमका यहाँ चुतिया बनावे, हाँ? इनके जैसा हमका 10-20 रोज मिलत हिन। हाँ, बड़ा कालिया कलूटा। हट। अरे हो जाया जिन फेरी वाले, आवत ही। हाँ यार, हमहू बैठा ही। ले हो चाचा, 500 का करौआ नोट, एकदम कड़कड़ौआ। ले आओ भैया, ले आओ। हाँ, लेव फटाक से पंखा देव, बिना बिजली से चले वाला पंखा ना। ऐसा है भैया, ये पैसा ले आपन, जा चुपचाप घरे में सोई जे कथरी ओढ़ के, समझे? तोसे खरीदवाई ना। हाँ, इतना झीका झौरी करते हैं यार। हाँ, लड़का जान के हम 1000 रुपया में देता ही। हाँ, तई लड़का नहीं लागत है। अरे चाचा, नाराज काहे होता? दे यार पंखा, बिना बिजली से चले वाला पंखा है ना, बस दे। खरीदे से पहले हमार बोर्ड देख लेव। बोर्ड? बोर्ड? कैसन बोर्ड? साइकिलिया में लगा है। देखा, हिंदी आवत ना, पढ़ ले। बिका हुआ माल वापस नहीं होगा। हाँ। कहाँ? पढ़ा पहले। बिका हुआ माल वापस नहीं होगा। सोच ले भैया एक बार। हाँ, नहीं बाद में नहीं नुकुर वाला ना करे, हाँ, समझे? पंचौरा मत करे। अरे बस दे, बस और का, ले जाए, हवा खाई फटाक से। ठीक बा, तई बा ना? हाँ, 1000 रुपया हमरे जेब में का कड़कड़ौआ। हाँ, अब तोहका हम बिना बिजली से चले वाला पंखा देता ही। अरे, अरे, कहाँ गया यार? ए, ए, बचवा, ए, कहाँ गए? ए, आए। अरे, वह का करता है? पंखा उतारत है और का? ए भैया, वो पंखा ना हो, बिना बिजली से चले वाला पंखा है, तब हम देते तोहका। ले भैया, आ जा आगे इधर, वो पंखा छोड़ दे। ई का है हो? भैया, यही है तोहार बिना बिजली से चले वाला पंखा, बिना लाइट, बैटरी, सोलर प्लेट, बिना आग, बिना पानी, बिना पाथर, बिना गैस सिलेंडर। तोहार दिमाग खराब बा? अरे यार, ये बेना है, बेना। वैसे तो तोहका हम ये समझावत रही कि तू चाहे जितना हौक के चलाओ, उतना ही हवा देई। अरे बाप रे बाप, ये हमरे के समझ में काहे ना आए? हमार बुद्धिया भ्रष्ट होइ गई रही। हाँ, कहाँ चली गई रही? कौनो बरम बारह बाप चढ़ाई दिए रहा का, जौन बुद्धिया भ्रष्ट कर लिए रही यार? हाँ, कहे तो एक बार समझ में आए। ऐसा है, ये बेना बेनी हम ना लेबे, समझा कि नहीं? 50 रुपया के आवत है। हाँ, बतावत हा, पहिले के जमाना में घरे दुआरे बनत रहन, अब केहू बनावत नाही मोबाइल के आगे। चला हमका चूतिया बनावे, 950 रुपया इज्जत से दे दे, नहीं होइ जाए मार, पटकी के पटका, समझा कि नहीं? ये गाँव पूरा थहरा था कल्लू का नाम सुन के। ऐसा है, कल्लू कलन कालिया, तभी तो लोग देते हैं तुमको गालियाँ। तोहरे बारे में सुने हैं, समझा कि नहीं? अब तोहरे बड़का पप्पा के बेच के आवा है। अरे बड़का पापा कैसे जाना था? तोहरे बड़के पापा का नाम है बनवारी, वो हमेशा ये कहते हैं, "हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी", समझा कि नहीं? तू बहुत रिक्वेस्ट करे है कि हमारा, हम तोहका बेच दिया, नहीं हम कंपनी के प्रचार करे वाले आए रहे, समझा कि नहीं? कौन कंपनी हो, एकर कौन कंपनी? होममेड। हाँ, अब तू अंग्रेजी पढ़े ना, यहाँ समझ में आवे का? अरे औद्योगिक वर्ग है, ओका कहते हैं ग्रामोद्योग, घर पे चलाने वाली फैक्ट्री। हाँ, वही बना बा एकदम प्योर माल शुद्ध। देखा था, बढ़िया बढ़िया फुलरा लगा बा, गोटा लगा बा एकदम। एक गोटेदार पंखा हवा देगी चाल में। अब मार होई, यो समझ ले, बस पंखा अपन ले लेव, हमार 1000 रुपया दे दे। देखा, दिमाग का दही मत करा, समझा कि नहीं? हाँ, पहले हम बोर्ड दिखाई दे रहे, बिका हुआ माल वापस नहीं लिया जाएगा। हाँ, बिका हुआ माल वापस नहीं होगा। अब हम चलत ही, दिमाग पंचर मत करा, समझे कि नाहीं? ए बिना बिजली चले वाला पंखा आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके गांव में, आपके शहर में आ गया, आ गया, आ गया, छा गया। बिना बिजली से चलने वाला पंखा। आइए, आइए, प्रचार गाड़ी के पास आइए और खरीदिए एकदम किफायती दामों में, एकदम उचित दामों में। आइए, मात्र 1100 रुपया, मात्र 1100 रुपया, मात्र 1100 रुपया, मात्र 1100। और बस चले तो 11 गोली मारी तोहरे सीने में। का है कलुआ? का है, कोपा में तो बैठा है? हाँ? का फुफकारता बे? जैसे अड़ियल साँड़, हाँ? लाल पियर भा। का बताई बड़के पापा, बिना बिजली से चले वाला पंखा। हाँ, 1000 रुपया चपकाई के होई ना, बेना पकड़ा है ना, ये बेनवा है ना। जब तोहका लूटे से तो बतावे ना चाही हमका फोन कइके। हुसियार रहे, मारा फोन तो बंद करे, फोन तो लगावत रहे। फिर हम का कहा, सुखवा रोक दिए, कहा जाए दे, लूटे दे, बहुत हुसियार बनत है, तोहका बहुत चूतिया बनाए बाटे। हाँ, हमरे साथ तोरे पैसा समोसा खात रहा था। मतलब केहू के मनई के गड्ढा पे मूड़ी जात बा, तो ओका हाथ पैर ना देबा कि चला होए, ओका बेचारे के जाए देबा? ये गलत बात है बड़के पापा। छोड़, होई के जवन गए, चल घरे खाना पीना खावा जाए। ये तो रोज क्या है यार, केहू के न केहू के तो होबे करी। हम लोग दूसरे के लूटत रहे, दूसर केहू हमका लोग के लूट रहे। हो सके उ जात रहे, ओका केहू और लूट ले, उ कहूँ जाए केहू और लूट ले, उ कहूँ जाए केहू और लूट ले, ओका केहू और लूटे, ओका केहू और लूट ले। तो चल भैया घरे खाना पाना खावा जाए। हाँ, ऐसे आँख मूंद के विश्वास मत करा कर, समझे कि नहीं? बिना बैटरी, बिना बिजली वाला पंखा ले ले। हाँ, कह रहा हूँ, हम कह के कहत रहन, जितने हो वो उतने ही आई, लेकिन समझे में नहीं आए। लास्ट में बताए कि तोहरे बड़का पापा को दिए, पहले में बताए दिए होते तो हमने ले। सारा एक नंबर के चूतिया था, चूना लगा गया, चूना। जय राम जी के भैया बहनी लोग, तो ई देखा था वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, सब्सक्राइब करो। हाँ, और हाँ, बिना जाने समझे कौनो दुआरे फेरी वाला आए बा तो कौनो शब्द ऐसे मत लेव। हाँ, जवन जांच पड़ताल कइ लो बढ़िया, उहे लेव। तो फेरी वाला बहुत घाटा खाता है, समझे नहीं? अरे खियावत है, हाँ, मूसत है ज्यादा। हाँ, पुटिया लेथिन मेहरारू अकेला हथिन त।